अरे माई हो रे राम, उठी नाहीं पावत है, तोड़ जाए। ए, देख, मालिकवा भगा, भगा, अरे, अरे, पकड़, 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 पकड़। व्यवस्था ठेकेदारों को ध्यान रखे रहा। लुआठे जा ठेकेदार हमरे दिन में। यार, मनइवा कैसे आ भा, हाँ यार, का जानी लेबरवा हन यार, विश्वास नाम कौनो चीजे ना है यार। इनके सार इनके काम लगवाए दे, इहाँ गोड़े गिरत हैं, ओकरे बाद रहित ना, एक पैसा काम ना होता है। एगो नहीं है कि कौनो गोरू चरवा उरवा है यार। मुंशियो के हमरे कौनो ख्याल ना रहत। रच की और अगुआ चली देखी तब फिर बताई। अरे यार, ये तो सब मनइवा ही हइन यार। उतर के जाई तो सारे के बताई, दिहाड़ी ले बिना ससुर अल्लाह है कि ठेकेदार हमको दिहाड़ी ना दे देन। जौन आटा काम कराओ रहे, छेके रहिए जौन आटे, पैसे देखो संजग चला जाइए। लुआटे जा खेला लूडो बताई हम। मुनमुक देखे रहा, ठेकेदार के एक नंबर से चमचा आटे उ जौन है, उन्हें चाटा तू। का चाटत बे? अरे यार, वो तलवा बहुत नमो मारा। पहले ले लेवा करा। बहुत मारा था तू। नमो पहले ले लेवा करा फिर। भुलाई गई। ठेकेदारवा आवता हो। ठेकेदारवा सार आई गया, तू सब देखबो ना भे, पता ना का करत रहे जौन आटे। भाग, भाग। मुनीमो हार ना बाटे ही। अरे यार, मुनीमो तो एक नंबर का शराबी है यार। सबके 10-10 रुपया दे जाओ। सब सारे खोजिए इकट्ठा। कोशिश 70 रुपया मतलब रहत बस। भाग जल्दी। भाग। यार देखे ना ठेकेदारवा आई है। देखे ना, देखे ना, भाग सारे। जल्दी। ए, कौवे ना बे। लागत दिहाड़ी पड़ी साहब। अरे सार, वैसे रोज सार दिहाड़ी काट लेता है सार, आजो काट ले लागत है यार। अगर रात काटे तो कौन होता है? बताइए साहब। अरे का करबे यार, मजबूरी है यार, करे के पड़े। रद्दी है बहुत ठेकेदारवा यार। ठेकेदार सार, जा सार, मुनीमो रद्दी है सार। अरे मुनीमो पता ले, मुनीमो जो ना तो इससे 70 रुपये दे का बस होता। ए, जल्दी ला, हे लो, भर लो, भर, भर, तसलम, तसलम भरे ला बिल्कुल। भरे रहा यार तू सब। और इस पहले काम निपटावे का ओकरे। देखा, हगो बाबा, हगो बाबा, हटा, हटा, हटा। बाहर आ, बाहर आ, बाहर। वो जल्दी करे रहा यार, तू सब यार, लेट तबे संजय सर। यार, कमवा चलत तो है यार, मनइवे सब लगत तो है यार। लेकिन यार, मुनीमो ना दिखाता है, का जानी कहाँ बा। पता न कहाँ चला गया यार, कहाँ जाई हेरी। अबे तो आ का आई यार, ये कैसे उल्टा पुल्टा है? ए मुनीम, मुनीम। हाँ मालिक। अरे कहाँ लग जात हा, हम कहीं का वा ई करत हा तू? हाँ मालिक। तोहार मनइवा सब कहाँ बाटेन? अबे तू ही रहेन मालिक, देखे सब काम करते हैं। वाह, काम करत हा सब। लेकिन जितना कमो हम सबेरवा देख के गए रहे, उतना ही भा है, एका जान ल्या। ना है मालिक, कमो तो भा है, हम यहीं अबे तक बैठ के देखत रहे, अबहीं। तू मार गिलास उलास, का बोलत ही, बोतल सोतल। हे या, यो रखे है, के मतलब तुम्हार ओर ले आ पहले से। हाँ मालिक, एक पी लेते तो मैं उतर गया था। ये कौन आदत किया है? ये माने कि पेक बाद चढ़त है, तोहार पेक बाद उतरत है, मेरे नहीं समझ में आवत है। आदत है मालिक, मैं का करी? मतलब बिना पे उतरत ना है? ना है, बिना पे ना उतरत हमारे। लेकिन यार मुनीम, ऐसे करबा तो भैया हम पैसा कौड़ी ना दे पाउब, सीधी बात ये है। गलती हो गई, आपसे गलती नहीं है मालिक। यार तू हरदम ये कहा था यार। ना है मालिक, एकदम माफ कर दे मालिक। कह दें तो काम माफ करी। कर दे मालिक, एक बार, अब की लास्ट बार मौका दे दे, आपसे ना गलती हुई मालिक। अब काम शाम देखा था कुछ बाहर अच्छो, कितना पैसा हो हमारे यहाँ पूरा देखा था फैक्ट्री बनवा जाए, हुआं बिहार, श्रीलंका, मलेशिया उलेशिया के मनई सब लगाए, देखा था सब कह के बाहर जावत है, पूरा फैक्ट्री का 1 महीना 3 दिन में फाइनल भा। तू ये कि नहरी ना खोदवा पावत है, नाला बनवावत ही। नहीं मालिक, अब गलती न होए, अब जौन गलती हुई, हम एक बार क्षमा करा, अब गलती न होए मालिक। अगर ऐसे मुंशियाना करो भैया, हम तो हाँ, ये ट्रांसफर कर देब। ना है मालिक, इस्तीफा दे देंगे, ना है, वैसे गलती न होए। ठीक है? ना है मालिक। चला ठीक है, आवा, कुछ पानी सानी पियावा, देख। अरे, हमरे छतवा लगावे के अपने लगाए है यार मुनीम। का करी, घाम लागत है। हाँ, आदत खराब हो गया, रोज करत था, तबो एक दिन खोए तबो। अरे मालिक, गलती हो गई। चला बैठा। चला। और मनवे कुछ कहत हो तो ना रहे, जौन कमो करता है। मालिक, आज लेबरो सबेरन से पैसा खातिर खौआन हा। जानता है यार मुनीम, वही पैसवा बरे गए रहे यार, त्रिसुंडी बैंकिया में यार। हाँ मालिक। लेकिन बैंक मैनेजरवा यार कहा था, ओके साले के सर्वर डाउन है यार। सरवा ना मालिक, ओका सर्वर कहत हैं। अरे हाँ हो, ये मतलब अब ये कहे से सर्वर, सर्वर में कौन अंतर है बाटे? सर्वर कहत हैं ओका। लेकिन जानता, पैसा मिल ना पाया भाई, एको मिले छोड़ी है ना। हाँ मालिक। एको मनई नहीं छोड़ी है। का करा जाए? का करबे? चुम्मा से पतली गली से निकला भाई, से छुट्टी कहीं ली है। रहबे तो भाई जान ले, जीव न छोड़ी है आज। सही कहा था। 100-200 आए भाई। नहीं भाई, हमहू मारा जाब आज। हाँ, चलो उठा, भाग चला, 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 रुको जिन। मालिक, मालिक, अपने दीदी खतवा दे दो मालिक। का कहा था? का कहा था? अरे मालिक, गलती हो गई, मारे बिना मऊ खाती कमवा दे दे मालिक। अच्छा, कमवा दे दे तू तो यार, ऐसे ऐसे डरवा देता है हमको सबका। पहले ही बतावा, काम हम तू कइ लेता सब? और का मालिक, देखत सी नहीं, देखा है का? अरे भाई, ये जय हड्डी रीढ़ है, सब गिन लेन के। लेकिन ठीक है, फरुआ पलारी चला लेते हैं। हाँ मालिक, चला। हमारे के कापी कलम ना चलत। ठीक है मालिक। दिन में मेहनत करे के पड़े, देख ला कितना मजदूर लागा है ना। ठीक है मालिक। चला ठीक है, काम तोका दे देबे, बने माने कि हमका जरूरत हुआ यार, जानता कितना काम है भाई। हाँ मालिक, सही जितना बढ़ा पाओ बढ़ा ले भाई। पैसा दे, पैसा दे, चाहे जिन दे। हाँ। वहाँ पर हो जाए बस। सही कहा था। एग्रीमेंट कराए, भाग जाए। भाग जाए। चला ठीक है, तोका काम तो है फिक्स है, लेकिन कल सुबेरे जगह छाहे छाहे काम चलत आई है। ठीक है। 7 बजे आ जाए। ठीक है। हाँ, 11 बजे छुट्टी, अगर 8 बजे उबे तो 100 रुपये कम। 100 रुपये कम? जितना लेट करबे, 100 रुपये घंटा काटित है। ठीक है। हाँ? जितना पहले आ जाए मालिक तो। पहले आ जाए तो का अकेले तू हियाँ खुद डूबे का बताओ था? सब के साथे अब हियाँ 7 बजे हाजिरी चढ़ जाए, अगर 8 बजे उबे तो तोहार हाजिरी नहीं चढ़े, दिन में चाहे जितना काम करबे। मर्जी तो आया है, ठीक है? समय समय पर आए तो हमको पैसा दे जाए, तो वहीं पैसा दे को जाता है सबका, है? पैसा दे आओ। पैसा दे आओ थन मालिक केवल, बस, हमरे पास समय ना रहा। मालिक कुछ एडवांस दे दे, घर लड़के बच्चे भूखा। एडवांस दे दी, जो जाए हुआ दारू पी के उल्ट जाए, ऐसे का जानी कितना लेबर के दे दे, लौटबे ना भाई ना आज तक। काम ना करे में पैसा पहले मांगे लागे ने। बताओ, बता। काम करा, एक दो दिहाड़ी लगावा, तो काम ध्यान दे देब। ठीक है। जहाँ तो 300 होता, 150 देबे करब। अरे आधा देब, आधा कुल चलबे करते, क्यों पूरा देत ना है। देत ना है। और सब एक दिहाड़ी रोकत है, तो आधे रोकब, ठीक है? लेकिन लगातार करबे तो हो सके पैसा बहुत कम है, बहुत कम। देखा था कितनी बड़ी बड़ी फैक्ट्री बनवा दे ही, सब मनई मलेशिया, सऊदिया, श्रीलंका, सब चीन, जापान के मनई यहाँ सब जाए, देखो सबसे व्यवहार बनावा यार। चलिए यहाँ पे बनावा, आवा चली। चला मालिक। चलो भाग चला, जानता है ना, फंस जाए। मुंशी। हाँ मालिक। छाता बंद करा, जल्दी चला, बैठा यार, मैं जानता। साले कोनो देख चाहिए तो गड़बड़ा गए। पैसा लेके रहा है क्या है? जौन आटे रोज आइए, बहाना बताए चला जाइए, जौन आटे। फिर भी साले हम तो काम करी थी यहाँ, इतना मेहनत घाम था, इतना दोपहरिया में साले का, और यहीं रोज 100 ग्राम माल लिए, ओकरे बाद कहिए, पैसे ना बा यार, माँ मेहरारू बीमारी में लड़के रोज इलाहाबाद, सुल्तानपुर आ। और का? उनके मेहरारू लड़के हमें तो ना है, दिन में मरा तो कितना भी ना, लड़के बच्चे बिना खड़ा था यार। चला और पैसे ली। आज पैसा लग रहा। ए, वो देख, मालिक को भगा, भगा, अरे, अरे, पकड़, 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 पकड़। ए यार, मुनीम, आवत आओ ना, आवत आओ यार। मालिक, गाड़ी भगाओ। का भा भैया, का भा, का भा, का भा यार, कहाँ? कहाँ भाग जाता मालिक? कहाँ जात है यार, कहाँ जाब यार, काम लगवाई, कहाँ जाब? अब भाई ना देखो, चला गया होता तू। अरे यार, जात है, कुछ जुगाड़ में जात है यार, ऐसे फालतू कर जात है यार। जात है। पहले हमका ही बतावा, हमका सब पता है, कहीं गाड़ी खूब तेज भगाया है। नहीं का बतावा। अब तोका हम देखते ना, ना तुझे घेरे, तू अगवा आ गया ना भाई, चढ़ी जाते का जने के ऊपर, हमका का पता तू तो हाँ, रोज की ये नखड़ा आटे, आज संजय का एक बात कहबे कि जाते हैं, पैसे लो, सर्वर डाउन है, डाउन है, मतलब रोज सर्वर डाउन रहा, दुनिया के पैसे नहीं करता, आज वो करे है यार, भले सूद करा दे, आज वो करे है, अबे दोपहरवा। घर है यहाँ तो सुंडी वाले बैंक की है माँ, यहाँ सर्वर डाउन रहा ना आज। इनके रोज के नाटक आटे ही है। अब देखा भैया। आज पैसे ले ले, तब जाब हम सब बस। आज अरे यार, पैसे दे बस। जब हमरे सबके मेहरारू लड़के बच्चा नहीं है। अरे भैया, तनी अस्थायी रूप से बतला यार, तू सुबह ऐसे बतलाता है, आज खुदे मालिक हो गया, काम पूरा काम कराओ दे, क्यों देत ना है आज तक हम, क्यों तोसी कहे यार पैसा ना दे यहाँ? दोपहरिया में हम सब यहाँ मारत ही, तू तो गाड़ी में बोलो ले घूमत है ऐसी चलाई के। पैसा जानते ही यार, सबको जरूरत लागत ही, पैसे भरे जाते भाई, पैसा लाइक 5 मिनट में आइत। तो हर रोज की ये 5 मिनट जाबे और चला जाबे घरे, वहाँ मेहरारू बीमार है, वहाँ लड़के हम इलाहाबाद है, लखनऊ है, सुल्तानपुर, ये बता देते बहाना, मतलब हमारे सबके कौनो खर्चे ना बाटे। एनाही तो जौन आटे मेहरारू लड़के बच्चा, हमरे सबके मेहरारू लड़के बच्चा नहीं ना। अरे तोरे सबके यहाँ जानते भेज दे हमरे हियाँ ना। का बात करे यार तू? इनका देखा हो। मतलब हम सब खवा पिया ना पाउब का? अरे यार, मेहरारू लड़कियों को ज्यादा तोका भा रहा है, हम कहते मेहरारू लड़कियों भेज दे हमरे, हम खियाउब सबका। या मुंशी हमरे तू ढंग से बोला, बताया तोका, तू अंदर हुआ। मुंशी तू चुप रहा। नहीं तो भाई मुंह सुना फोड़ दे। ए, ए, का है? ये कौन तरीका है बात करे के? बोलता है उल्टा सीधा ये। हमसे तो ऐसी बात होता है। देखा? जाए दे। तू सबे अगर मारपीट उतारू होबे तो 1 रुपया न पावत जाबे। और बोला। तू बस ना पाउबे, यो ध्यान रखे रहे। नहीं, का करबे, मारबे का? देखा था? नहीं मारा जाबे, तुमको बता दे। अपने सब दोनों जने 70 वाली पी के आए हैं। हम सब दिन भर यहाँ खटते हैं। अरे यार, तो ख्याल है ना। दिन दिन में लकलकात है, 20 से 60 देखे यार, पे खाए न रहा तो कैसे चला, बताओ, हमका ही बताओ तो। हमहू पी हमहू सब तो दिन भर जौन आटे पलरी फरुआ से माटी भरते बहावत है पलरी। दिन भर घामो। अरे तो जात है भाई, पैसो लाग दे, जाए खरीद ले, पी ले, तू सब बस। फंसा है कि नहीं? हमका सब पैसा चाहिए, चाहिए, हमका सबका पैसा चाहिए बस। ना बस, बिना पैसे ले आवा। चला मालिक, गाड़ी आगे बढ़ावा। कैसे गाड़ी? गाड़ी पर से उतार, पहले गाड़ी पर पैसे ना, कैसे जो गाड़ी खोलो बस, उतार बस। कैसे, कैसे आए हो? कैसे आए हो? कैसे आए? भाग, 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 भाग। कौने जन्म के सारे कसर निकाले? मालिक, अरे मालिक। का हुआ? आज बहुत मारे, आज हमका शीशी ना खरीदा। हाँ। आज हमका 1 किलो हरदी और तेल खरीदा मालिक। वो कथा भी ना यार। बहुत मारे हैं मालिक। आधा किलो अपनो बढ़ा ले, हमरे बहुत मालिक, बहुत मारे हैं। सारे कौने जन्म के बदला निकाले यार। सारी जिंदगी दवाई कराओ तो जितना पैसे इनके चाहिए तब हम ना भर पाऊँ। ऐसा करा, गड़िया उड़िया का होए हो, ये इतना हो सारे बेच ले। मुंशी। हाँ मालिक। ना तो तू चले ला, ना तो हम चले ला, अकेले आ चले अब। अरे कैसे करी मालिक? का करी, 100 नंबर फोन करी? हाँ मालिक। हाँ, तो पुलिस ले जाए और छन गए। ऐसा है। अरे मालिक। चल कौनो से तो निकाले, माई हो रे राम, उठी नहीं पावत है, तोड़ डाए। अरे राम। मुंशी हो, हमारे कहीं अखिए फोड़ डाए हैं सारे। पकड़ के ले चले।